अरे तसलवा, हे दुलहिन, हे तसलवा कहत है। बुढ़ऊ देबै का ओकर इज्जत से चला जा। छोटकी ताई हराओ, चले हराओ। अब तक नहीं ना हो। टाइम वेस्ट कर दिया है, एकदम मारे हैं। अच्छा बीन ल, कौनो बात नहीं। बुढ़ाई गया है, जवानी है, बहिनी चढ़ा बाटे। ए बुढ़ऊ, और कहा? का बा? अरे हम कह बिनवा ले हम। अरे बाप रे! ससुर की नहीं रहा, ठीक बाटे? ससुर पगली हम ना होई। हाँ, तब के बाटे, तब? अरे राम हो। इहे तो कहत है, तोहन के नान नान तसलवे में भर देत है हम। नहीं, हमने भर लेबे अपन तसला, ठीक बाटे, तोहर कोनो जरूरत नहीं बाटे। जाए कोई अपने बिटिया और पतोहन के तसला भरे, ठीक बाटे, ढकना लगाए पहुंच आई हैं। अहे, इतना तोहन गरमात यहाँ। हमरे बिटिया पतोह ना आ रही बात ही ने, चार छठी छकड़ी जी आए बाटी। हाँ, तो भगवान जानत रहन के के कहाँ कौन चीज की जरूरत रहत है। जैसे निचकट बाटा ना, वैसे तबे रड़ुगो मरत है। और कम से कम जो नहीं कंठी माला पहने है ना, एकर तो शर्म कर लेता। एकर जानता है, जानता है दुल्हनिया, एक आँख मारा पहने हम हगत हो गया है, हगत। हगत ना है, भगत कही जात है। कम से कम बुद्धि सहूर तो सीख लेता। बुढ़ाई दाए मरे के जोग आइ गे बाटे, छिनरपन फाने है। मरे सहूर नहीं ने। हाँ, हाँ, वो हमार जवानिया लड़खड़ा जात है, लेकिन तोहन के देखे के बाद और कुछ लड़खड़ात है। हाँ, ऐसे एक दिन तोहू लड़खड़ाई जाबा ना, तो चलिया बस सुरुज घाट उलट के, ठीक बाटे। बुढ़ाई दाए राम के नाम लेवे के चाही, तो यहाँ आए हैं, महुआ निहारत है सब करके, महुआ बिना तो के का करता? एक काम कर दीदी, पहले चलो मार के भगाई, महुआ बीन ले जाना, ई घाम होत में अपने से। अरे पगली, कब्बे से हम सोचत ही। अरे भगवान हो, ठेली में ठेला काहे तोहन मचाए है भाई? आ, तो लतिया देबो वहाँ, ससुर सुर ना चिन्हब, ठीक बात है? अरे जैसे चुवई महुआ राजा, अरे जैसे चुवई महुआ राजा, चुवई तो जवानी हो, रे गरमिया छोड़ाई देला पानी। अरे बाबा, हाँ, तो बहुत सही। लेकिन तोहन क हथवा बड़ा मुलायम बा, मारत भले है, लेकिन हमरे सजा बड़ा मजा।